ए भैया, ए। का भैया? कैसन बहुत रोवत है तू भाई? अरे भैया, हमके पटक पटक के लाते घूसा मारे रहे। के मारेस? हमरे ससुरारी वाले। ससुरारी वाले काहे मारेन? अरे यार भैया, अबहीं 4 दिन बा हमार बियाहे के, जाना। हाँ। भैया, हमार मेहररुआ जब से गई बा घरवा, छता पर खड़ी होई के पता न के के रोज घंटों घंटों ताकत है। ओकर नीयत नाई ठीक रहा भैया, जाना। हम कहे आगे 4-6 साल बाद लड़का बच्चा भए के बाद भाग जाई, ऐसे बढ़िया भैया अबहीं ले जाई पहुँचाई आई। अच्छा, पहुँचावा ही गए रहे। हम कहे भैया एकरे जगह दूसर कौनो होई त हमें रिप्लेसमेंट कइ के दे। नाई देन यार भैया, 10 लाख रुपया दहेज मांगत रहेन। हाँ, तो ठीक कहेन, गए रहे रिप्लेसमेंट करई ना। अरे यार भैया, कुल उनकर पैसा ऑर्केस्ट्रा डीजे रथे में लगाई दिया, का हम धरे आई उनका 10 लाख है। एक मेहरारू मिली रही, गए रहे वो रिप्लेसमेंट करई। अरे यार भैया, हम नाई जानत रहे कि ले लेई, हम मरबो करी। हाँ, तन गए हाथे से। अब जा, जा, अब होई गत तोहरे संगे बड़ा गलत, लेकिन जा घरे सो आराम से। भैया, जुग जमाना बहुत खराब बा, सारे मारे ही लागत है। हाँ, तो तोहू बड़का चलाका ही बनत रहे ना।